बेहतरीन। अबही कहाँ निरावे, निराए के ही कहे हबई यहाँ चिलम चटुआ के खाना वाना बनाए रही। एक हमहिन बढ़िया बिंदास, चाहे जहाँ घूमी टहरी, कौनो एको पैसा के दिक्कत नहीं, चाहे जितना घूमी, 2 रुपया मांगा साले बाबू दे तो खट से निकाल के दई देती। एकदम बेहतरीन। अम्मा अउतिन होई, अबही सीधा चिलम चटुआ कही, बेटवा खाना निकाल, खट से पहुँच, हमहूँ खाई ले, चिलम चटुआ हमरे बनाए होई। खाई ले चाहिए। पहिल बात त चिलम चटुआ बच्चा है, टेंगारी बच्चा है, ना कुछ बनाई पाए तो खिचड़ी ना दे। हाँ, सारे दलिद्दर है, एक आपन खाई जागिन सारे धोते नहीं, वो तू बतावत यार खाना बन गए हो। ओरे दिमाग नहीं, हम कह के आए बेटवा 12-1 बजे हमका कुछ बनाए लगे, हाँ अम्मा ठीक है बनाए ले। दोनों मिला आलसी हो गया, हाँ? कि कोनो हद नहीं आए। जा तू आपन माहौल बदला, जा। जा तू। बाबू। हटा। हम नहीं सुने जा चाहे। तू चोली में हुक ले। हट। भाई के ना देवे तो जाने का। ले दो भाई सिंह दे। भाई सिंह दे ले चल। चल। अरे हम लोग मुर्रा ही का यार, हम लोग के भैंसे समझ खवा। कुछ नहीं। बाबू हम लोग पड़िया ही का? अरे पड़िया हो जा, पड़वा हटा। चल, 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 तू चल। अब सुन ले बे, तै जा झाड़ू पोछा कर, हम जाती बर्तन मांज ले, काम धाम करबे तब भाई खाना मिली, नहीं तो मिलबो नहीं करी। चल ठीक है, हम चलते हैं झाड़ू लगावे। हाँ, अब काम करब तब खाना मिली। हाँ। चल। इतना बाढ़ा है, धान मार ऐसे चीर देता है। हमरे घर में ना सोची जाई, निरवाई दे, गोड़वाई दे, अकेले ऐसे अफनात रही थी। आई, आई सब राजा भैया बना रहा थी। आई, आई बैठा रही, उठा रही है। बस रे। का देत हा? का है तो जैसे भैंस हो गया, चर, चर कर। अच्छा, ना मिलाओ तो सारा माछी लागी, मछियाई जाई। मछियाई नहीं। हाँ। कपारे पे दिन चढ़ी आया है, तोका कुछ सुझाता है कि नहीं सुझाता है? का सुझाए? हाँ? का सुझाए? खेते जरूरी है कि मनसेधू के पेटो जरूरी है? साले तू। तोरे दिमाग होए चाही, अगर खेती के काम है तो जौन रूख सूख मिले खाए ले चाही। पहिल बात त चिलम चटुआ बच्चा है, टेंगारी बच्चा है, ना कुछ बनाई पाए तो खिचड़ी ना आए। ओ सारे दलिद्दर है, एक आपन खाई जाठी सारे धोते नहीं, वो तू बतावत यार खाना बनाई दे। ओरे दिमाग नहीं, हम कह के आए बेटवा 12-1 बजे हमका कुछ बनाए लगे, हाँ अम्मा ठीक है बनाए लेबे। ना हमरे भूख लाग यार, तू निकला यहाँ कपारे पे दिन आ गया, तू ज्यादा दिमाग ना चलावा, चला। निराय ना जाए। अब वो टाइम नहीं जाए, चला। तू कितना निराया? अरे हम ओके निराय डाय ना ओके जियो वाला। निराय डाय अब ना? का तोहरे नहीं जब थोड़ी आए ऊपर ऊपर कर बैठा रहे। चला एक आध घंटा में आवत है। नहीं समझे चला। अरे चला। नहीं चला। चलता नहीं का? अरे चलबू क्या भाई, मूड ना खराब करू, चला। जीव ना छोड़बा हमार तो। हाँ, तू संगे चला। हम खेतों में डही बजरी, घरों डही बजरी। नहीं चली, हम करी। बिल्कुल तू बना रही का। तोहार माई बाप हमरे संगे बियाह करन ना, ई नहीं कहन कि जाया तू खाना बनाया, तू चल के बनवा। नहीं, देखित मनसेधुओ बनावत, हाँ, हाँ, हम ना बनाओ। दो ठे मनसेधु जीव ना छूटी भैया, जाई हम एकदम कबाड़ तो कबाड़ है। दो ठे दलिद्दर पैदा कर दे बाटू, ना काम का ना काज का, सारे कहन दिन भर खाए के पसारा रही, टांग फैलाए फैलाए। चला आगे आगे। हाँ, चला। चिल्लात ये हमार बहुत ज्यादा उखाड़ ले बाटे। चला, मार लटपटाता, तोरे लपेटनी धइले है, भुखाई गा है तू। माई बाप होत एकदम हमरे बाबू की नाही कि एकदम बेहतरीन। अबही कहाँ निरावे, निराए के ही कहे हबई यहाँ चिलम चटुआ के खाना वाना बनाए रही। एक हमहिन बढ़िया बिंदास, चाहे जहाँ घूमी टहरी, कौनो एको पैसा के दिक्कत नहीं, चाहे जितना घूमी, 2 रुपया मांगा बाबू दे तो खट से निकाल के दई देती। एकदम बेहतरीन। अम्मा अउतिन होई, अबही सीधा चिलम चटुआ कही, बेटवा खाना निकाल, खट से पहुँच, हमहूँ खाए ले, चिलम चटुआ हमरे बनाए होई। का बताई, अम्मा बाबू गा हैं खेते में निरावे गा हैं। अब खाना पीना के तो सहेज गा हैं, टेंगरिया के बढ़िया बनाई अपन जौन है, बनवत होई बढ़िया। वहीं आज नहीं अम्मा बाबू, तो सब केहू मिल खाना खा, बढ़िया पुरवैया के हवा लेत, बढ़िया आराम से बैठा है, खाना पीना को टेंशन थोड़ी है, बना बना मिली खा बढ़िया बैठ के। लेकिन हाँ, सब केहू संगे खाब, अम्मा बाबू संगे। लेकिन एक बात इहो है यार, अम्मा तो दिन पैसा मांगे है, अम्मा दिन हाँ बेटवा तोका दे पैसा। आज अम्मा कह दे, अम्मा 10 रुपया हमका दे दे, तो जाई, जाई, खाई। अरे हट के आवा, पता नहीं कैसे चलत गया है तू। तोहरे के नहीं मजबूत ना होई तब। सुना पहले हमार बात। हाँ। जा तू रच के जल्दी खानवा लेके आ, बहुत जोर भूख लाग गया है। जा जल्दी आवा। जात ही। हाँ, जा लेके आवा, जा। देखा ससुरन कहेन तो कि बतावत रहे नी, दाल चावल बनाए है, खिचड़ी बनाए होई, तब हमार पेट भर गई। जल्दी लेके आ रे। अरे मोरे राम हो, इन्हन नास गड़न, हैजा गड़न, कुछ नहीं बनाए यहाँ। का भा रे चिल्लात यहाँ? एक बात बताई, दोपहर में खेते में खट के आए, हम रिन्हा पसाउब ना। उन्हन हैजा गड़न कुछ नहीं बनाए यहाँ। दाल कही हमार बेटवा गुलरी के फूल है कि बनाए होई दाल भात खाई पाँच अंगुरी से। अच्छा। खिचड़ी। अच्छा, ई बतावा, अगर खेतवा में लगाए तो खेतवा तो विनाश होइ जाई। हम नहीं जाने तू। एक बात बताई हो? हाँ। तोका सही सही बताई, हमार बात मनबे? तू बतावा। जानता है, बेनहन दोनों निकल गए निकम्मा, कुत्ता नालायक। हाँ। चला जा होटल पे 100-100 रुपया के लियावा भोजन, हम तू खाई ले, इनका धरा गन के देबे न कर। एको को ना पूछा। नहीं, ना देबे। एको को ना पूछा। ना देबे। अब बाबू तू इनको मरबा। नहीं, हम ना देबे। हाँ? नहीं, हम ना देबे। कहाँ ते है? हम जाते हैं, पहले उन्हन दुन्नो के देखा कहाँ है। चला। अरे, हमार तो चेहरा उनके देखे के मन नहीं का, हमेशा से लड़ौता रहा थिन, जा तू देखा। नहीं, चला पहले आओ। चला। आओ, चला, चला, आओ देखी। ओ, अब न चिरैया उड़ी बाज उड़े वाला बा, अब न चिरैया उड़ी बाज उड़े वाला बा। राज कर सोना हो माहौल बदले वाला। आ, ससुर का देखा। ये माहौल बदलत हा। माहौल बदलत हा। खाया यार, खवाओ तो का हन। का भवा बाबू? खानवा बे? खानवा का भैया बनाए नहीं है का? तो हम कह के गए खाना बनाई जाए ना, हम दोपहर में खेते में करी, घरे करी। हमसे तो कहबे नहीं बहू, हम का बताई, बहुत बुरा हमार गोड़ पिराता है रे। पिरात रहा भाई, खाया। आज एका देख नहीं बोल रहा रहे, अच्छा ही खाई। अरे अम्मी, बहुत बुरा गोड़ पिराता है रे, तेल लाग लगा के। माहौल बदलत बा, तेल नहीं, माहौल। तोहरा सब लगा, तेल लगा, पड़ा बोल रहा रही आराम से। मर जा। मर जा। जा भैया, बहुत बढ़िया, अब जा भैया, बनाया खाओ। लगाई दे चोलिया में हुक राजा जी। एक जने हुक लगवावत है, ये हुक पेट भरी तोहार। अच्छा, मन कहा कि तोड़ दे दांत ओत। चुप रह रे, चुप रह। बहुत है ना। अब ई बताओ, तो खानवा बनाया, हाँ? अरे बाबू, हमार बहुत पेट पिरात है। छोटका भईवा टेंगरिया कहे बनवत होई। या देखे सारे, हियाँ तू हुक लगावत हा, हुआँ ससुर माहौल बदलत हा। अरे राम। भूख लाग बा, बहिन मिली गरम गरम खाई ले। चला जाउन कहे अरे अम्मा, बहुत तेज पिरात है। साले तू। हाँ, हाँ, बहिन मीन देब। चल आवा, चल, चला। ठंडा पर चला। ठंडा है एकदम। जा। वही बैठा रहा। जा भाई पेला, जा भाई छोटका भाई बनाए बा पेला कायदे से। अब गुलाब जाता से तंदूरी रोटी और सब्जी लेहे तब बहुत है। चली तो भाई दुई परानी खाई थी, इनके ससुरे दुई फिटी है ना, इनके चक्कर में तो हमका बिल्कुल नहीं पड़े क्या है। जाए सारे खाए के मरे। अरे ऊपे की तो घर में घुसुरी रहते। आओ जल्दी। आई गया का लइकी? अरे तंदूरी रोटी है और सूखी सब्जी है। और सुन, वो दू ठे अलसन के अगर तू दिहू, कि जान लगी हम बर्दाश्त के बाहर हो जाई। ना दे, बस ना, जब कुछ काम नहीं करते हैं तो देबे न कर, दूसरे खाई ले। ऐसा है, आओ चली वहीं वो घर पे खाई। कहाँ ते काट के चरवा नहीं खरीदे? हाँ, तो का चरवा के लागा, हियाँ ते हेरत रहे बासी ने। चला, आओ घरा चली, चल, आओ वहाँ बैठ के खाना दे, आओ। तो अरे होटलिए पर से नहीं लिया, रामदसवा को कोई बेकार खाना पागल, यहाँ तो गुलाब जाता से लाया है, बहुत बगलिया से। नंबर एक का है, होटले पर का। चला। अरे मोरे माई हो, होटल पर से खाना लाए हैं बाबू हमरे, तंदूरी सूखी सब्जी। अरे, होटल पर से खाना? अरे बाप रे, रोटी और तंदूरी सूखी सब्जी। अरे ठीक है। तो तू नहीं पता नहीं का घंटा लगाए बाटू। उठा लो पहले रोटियाँ। सही बैठ ले ने। हाँ, बैठा। ला, एक रोटी तो पकड़ा। आइ गए, बनवे खाती नाही। चल बे, चल। ए अम्मा, ए, ताई दाई दे। ए बाबू, ए, तनी दई दे। ए अम्मा, ताई खिया दे, बहुत तेज भूख लाग अच्छा, ले बे, पहले तहिन खा। ए अम्मा, तनी खवा, बहुत तेज भूख लाग बा। कमवा बहुत अच्छा से कइ लेत है ना, ला। ई समझ ला तू लोग हमका नहीं ललचवावता। गदेला भगवान के रूप होती, समझ ल भगवान ललचवावत आ, ऐसा मरबे 100-150 साल बाद मरबे, सड़ के पी जाबे। अरे ससुर, ऐसा आशीर्वाद देता 100 साल के बाद। ले, चले। साले तू। दे दे बाबू, तोहार उमर और बढ़ जाई। ए बाबू, तई एक कवर खवाए दे यार। चल बे, केहू को कुछ ना दे, हट। खाना बना, चाहे खाना नहीं बना, हट। नहीं, नहीं, ना दे, बक। ना दे दे, खा ले बे बड़का। चल हट। ए बाबू, गोड़ मींजा ते यार, मूड़ो मींजे, एक कवर खवाए दे यार। एक कवर नहीं, जाके तू माहौल बदला गाँव में। ए, ई बहुत वीआईपी है, जहाँ से लिया है। अरे तो ए अम्मा, ए, एक कवर खवाए तो गोड़ो मींज देते। गोड़वा न मींजे, जा हुआँ हुक लगावा, हुक। ऐसा है ना, आज तक कैले है यहाँ एकदम। ये हट यार, जा। सही से रच के खवाए दे यार। रावण करा ना दे भाई, गोरू दे घर के ना दे। अच्छा ना, एका रखा सब गोरू दे। ना, पेट भर गया है, एक रत्ती ना मिली खाना। इतना दोनों मिला आलसी हो गया है कि कोनो हद नहीं है। जा तू अपन माहौल बदला, जा। अच्छा, बाबू। हटा। हम नहीं सुने। जा तू चोली में हुक। हट। खाए के ना देवे सब जने। ले, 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 भैंस के दे रही थे। चल। अरे हम लोग मुर्रा ही का यार, हम लोग तो भैंसे समझ खवा कुछ नहीं। बाबू, हम लोग पड़िया ही का? अरे पड़िया हो जा, पड़वा हो जा। चल, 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 तू चल। अब सुन ले बे, तै जा झाड़ू पोछा कर, हम जाती बर्तन मांज ले, काम धाम करबे तब भाई खाना मिली, नहीं तो मिलबो ना करी। चल ठीक है, हम चलते हैं झाड़ू लगावे, अब काम करब तब खाना मिली। हाँ। चल।